भौजी गउने ना जाबै बलम करिया, भौजी गउने ना जाबै बलम करिया। वही रे बलमुआ के मोटी मोटी अंगूरी, वही रे बलमुआ के मोटी मोटी अंगूरी। भौजी फूटेला ओहमे हमार चुड़िया, भौजी फूटेला ओहमे हमार चुड़िया। भौजी गउने ना जाबै बलम करिया, भौजी गउने ना जाबै बलम करिया। हाँ बहिनी, भिनौखवे उठ के झाड़ू साड़ू कुल लगाइ लिए है। हाँ, और का बहिनी, मेहरारू के इहे धरम हुआ, सुबेरे उठ के कामे काजे में भीड़ जा। अगर साँझ ना हुआ तो इहे जानो कि सांस लिए भरे फुर्सत नाई बाटे। जब से उठेन, जौने मुँहे उठेन, तब से कुल करता ही बीतत है। लेकिन बहिनी, हम केहू का गोरित नाई है, जौने हमरे देखात है आँखी में, हम कुल फटाफट कई के धई देइत है। हमरे दुई देवरान है, लेकिन सबसे बड़ी हमही हुई। लेकिन इहे जानो, अपने से का बखान करी कि हम दुनन के जानो छोट बहिन मानित है। चाहे करे चाहे ना करे, हम कुल कई धई के किनारे कई दीत है। ऐसे काम बूत हमसे देखी नाई जात है कि परा रहा है। बहिनी, हम गाँव के रहन, यही नाते कुल गाँव के तौर तरीका, सब कुछ काम बूत हर चीज में फॉरवर्ड रहन। इसे गाँव में बियाहो भा है हमार, कुल हम कई धई के किनारे कई दीत है। का नहीं है, जैसे नैहर में तैसे ससुरे में, वैसे ये जानो कौनो नैहर सासुर हमार अलग अलग नाई रहा। हम ये जानी था कि जैसे नैहर में करत खात रहन, काम काज में हर चीज में आगे रहन, तैसे ससुर में हम भी हर चीज में आगे रहन। नाई है कि नैहरवा नाई करत रहन आ ससुररिया करी थे। अरे नैहरवा करब तब तो ससुररिया कइ पाइब। जब हथवे नाई बैठा रही तो कहाँ से हम कइ धइ पाइब? इसे हमार महतारी छट्टे रहन 10 साल से, तब से कुल सिखाए पढ़ाए दीस, समझाए दीस, काम काज में हर एक चीज में आगे कइ दीस। हमें बहुत गुनी ढंगी बनाए दीस हमार महतारी, इतना तो कहबे। हम इहे चाहित है कि सबके महतारी हमरे जैसन महतारी जैसन रहे। काहे से सबके महतारी सोचत हइन कि अरे अबही करबे करी, अभी तो उमरिये बाकी बाटे, अरे जब जाए अपने घरे दुआरे तब करी, अरे अभी बड़ी होई जाए दो, अरे अभी नाही। जब शुरुए से हाथ पकड़े रही अपने महतारी के बिटिया, तबे उ कइ पाई। ये जानो, हम तो ये जानित है, ओकर हाथ बैठा रही। और बिटियन का सिखाए पढ़ाए चाहे भाई दूसरे के घरे भेजे का, काम काज में हर एक चीज में आगे बनाए रहे के चाही कि कौनो चीज ही ना रहे कि हमरे बिटिया का नाई आवत है या केहू कहे कि अरे फलनवा अपने बिटिया का नाई सिखाए समझाए के भेजिस। इसे हमार महतारी सब कुछ हमें सिखाए के शुरुए से परिपक्व किहे रही। हम यहाँ आए तो हमें तनिको नाई कुछ झेले के पड़ा है। हर एक चीज में आगे रहन, हर एक चीज कइ धइ के किनारे कइ दियत रहन। सासू अम्मा आज तक हमरे प्रति कौनो शिकायत हमरे नैहरे करबे ना करिन और ना ही हमरे मर्दे से करिन। हर एक चीज में हमार सासू अम्मा हमार बखानवे करेलिन। काहे से हम ऐसे हइये है ना कि हमार बखान करे, हम ऐसन कौनो कमवे नाई करी जौन हमार बुराई कराई। कुल हम कइ धइ के किनारे कइ दी था। काम बूत तो हमरे बाएं हाथ के खेल है, झटपट कइ के किनारे कइ दी था। ई ना देखो कि हम मोटे भर हई, मोट भले हई, लेकिन कौनो काम परा नाई रहा था हमरे नाते घर में। अरे मोरे मैया रे, दादा रे दादा। का भा रे छटकी? दीदी, दीदी, हो बचा लियो मैं। दीदी। दीदी छोड़ो, तुहैं तो आज भगवान ना बचाए पाई हमरे हाथ से। बाझिन कान कहा, जब से हमरे जिंदगी में आई, तब से हमार करम खराब होइ गए। देखो, जितना हमार दोस्त हैं, सब आज लड़कोड़ पड़कोड़ वाले होइ गए, सब आज बाप बन गए, लेकिन हमरे करमवा खराब रहा, जवन ई करम में भेटाइ गई। अरे सुन्नर दिया के कहना, अपन हम किस्मतिया खराब कइलियन अपने हाथे। हाँ, बाझिन से पाले पड़ गए, बाझिन से। तो आज नाई बनब बाप तो कहिया बनब, कहिया बनब बाप? सब कमी यही में बाटा, यही में सब कमी। हम तुहैं कूच कूच के मारी डालब, हाँ, जिए ना दियब। हाँ, काहे से जब तू हमें बाप नाई बनाए सकती हो तो तुहैं जिए कौनो हक नाई है। एमे हमार कवन गलती है आखिर? हम अपने से अपने पेटवा में गड़ थोड़ी लेबे। जब भगवान दिहे जी तबे तो हुई। आय, ऐसे तू काहे करत है? काहे हमें एकदम मारा करत है? काहे? हाँ भैया, अब छोटकी थोड़ी गलत कहा था ई। हाँ, वो अपने से थोड़ी अपने पेटवा में ढार लिया ई। जब भगवान लिखे बदे हुई है तो हुई भैया। काहे ऐसे छोटकी का हरदम मारा पीटा करत है? हाँ? काहे ओकरे ऊपर सारा गुस्सा उतारा करत है? हे भौजी, ई मनहुसवा का शकल देखत देखत ये जाना हमारे एकदम जीव कच्चा होइगा है। आय का हम शकल नाई देखे चाहित है। सही में, ई नगिनिया का काव कही, ऐसा सुंदर चेहरा रहे ना रहे, कौनो फायदा नाई है। भले करिया कलूटी से बियाह कइले होते, कम से कम हमरे बच्चे के हमें बाप तो बनाई दिए हुआ। एकरे ऐसा नाई कि तरसाई तब। अरे आज हमार बियाह भा, 8 साल होइगा हमार बियाह भए, अबही तक हमें तू लड़िका नाई दे पाइस, हमें हमरे बच्चे के बाप नाई बनाए पाइस। दुनिया समाज हमरे ऊपर थूकत है, हाँ? आखिर कब हम बाप बनब? सब कमी यही में बाटे, मरो नाई जात कि छुट्टी मिल जाए, हम दूसर बियाह कइ लेई, कम से कम दूसर केहू आई, हमें हमरे बच्चे के बाप तो बनाई। हे भैया हे, ऐसा कुल नाई सोचे के चाही भैया, जाने। अब भगवान के दिया रहा, दिया नाई बाटा। एक ना एक दिन दियाबे करिहैं औलाद, ऐसन कुल ना सोचो और एक दूसरे में कमी ना निकारो। कौन पता है छोटकी में कमी है कि तोहरे में कमी है, कौन चेकअप कराया है, हैं? ए भौजी, चाहे चेकअप कराओ चाहे ना कराओ, हम ऐसे अँखिया मून के बताई दी कि हमरे में कौनो कमी ना है, यही में सारा कमी है, यही में, ई नाते हमरे बच्चे ना हुआ था। टका दे ही लतावा से। नहीं जी, मारो ना हमें, मारो ना। बहुत दर्द होता है जी, ना मारो, ना मारो। ये तू कहा था ना मारो? अरे तू मार मार, हम खाई लिया, कच्चा चबाई लिया, जब तो हम बाप ना बनाई जल्द से जल्द बताओ। यही तो जानो छोड़ दी था, लेकिन अगली बार तो हम छोड़ब ना। हाँ, एक तो एक बार से आझिन बाझिन, ऊपर से हमार कुल कमो ना रेडी कई के रखती, तो इन्हें छोड़ब, इन्हें छोड़ब, इन्हें मार डालब। ए छोटकी, रुआओ ना, रुआओ ना छोटकी, सब ठीक होइ जाई। यह दिना नाई लाग जाई तोरो, कहियो लड़के बच्चे होइ जाई तोरो, जिंदगी बहुर जाई जाने। कौन किस काम नाई किहे रे जौन तोका देवर बबुआ मारे लागी ना? या दीदी, ई कुल बहाना हुआ, सब हर एक काम कई के हम रेडी रखी त है, लेकिन तबो कुछ ना कुछ खुन्नस निकाल निकाल हमें मारा करत है, और सिर्फ लड़का बच्चा खाती दीदी, सिर्फ लड़का बच्चा खाती। दीदी हो, अगर हमारे लड़का बच्चा ना आए तो हमें जिए ना दी, हमें मार डालिहैं, हमें मार डालिहैं दीदी। अरे चुप, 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 केहू कुछ नहीं कही से, कैसे वो मार डालिहैं? हाँ? कौनो कहू दूसर के हो, अपन धर्म पत्नी हो। अरे आज मारिन ही, बिहान मोहिहैं नाई का कहूँ। भले से झगड़ा बवाल केतनो लाख मनई कइ लियाला, लेकिन कहूँ ना कहूँ मर्दन के अंदर, मेहरारून के अंदर प्यार छुपा रहत है। बिहान मनाहक भई जइहैं, आज गुस्सा में हैं, जाए दो, कौनो बात ना, ऐसा ना है, देवर बबुआ बिहान मान जइहैं, भूल भुलाई जइहैं। और तू चिंता ना करो, एक दिन होइ जाए लड़का बच्चा, तोहरे जिंदगी बहुर जाई। हाँ, कुल भूल भुलाई तोहरे सब आगे बढ़ जाबू, जानियो। कहिया दीदी, कहिया? आज 8 साल से तो अगुवरी थे, अतना बिनती मिनादो करी थे भगवान से, ठुकानी बिटियो नसीब नाई करी, आखिर कहिया हमरे औलाद हुई, कहिया? हुई, हुई छोटकी, जल्दी है हुई। हम भगवान से तोरे लिए प्रार्थना करब कि जल्द से जल्द होई जाए। जब देखो तब मारा करत हैं, जब देखो तब। बहुत पत्नी व्रता नारी धर्म निभायन। अब हम जिंदगी भर मार ना खाब। बहुत कमी निकारे ली ना हमरे में। जब हुआ थे तब कमी निकली है। कहिए तोहरे में कमी बा, तोहरे में कमी। और तो और कहीं तो चेक कराई दियो, केकरे में कमी बा, केकरे में नाई कमी बा। हम तो कबो नाई गएन कहे कि तोहरे में कमी बा, तो चेक नाई करावत हईन। तो ठीक है, जब चेक नाई करावत हईन तो हम खुदे चेक करे पड़ी। ऐसे हम जिंदगी भर मार तो ना खाब। हाँ, अरे जिंदगी है, हमहू अपन जिंदगी जियब। यस नहीं तो यह सब हमही के देखे के पड़ी कि का सही में हमरे में कमी है कि टकलाहू में कमी है। अब हमें उ कदम उठावे पड़ी जेकरे बारे में हम जिंदगी में नहीं सोचे रहन कि ऐसन कबो कदम उठाइब, लेकिन अपने जिंदगी के, अपने भविष्य के बारे में अब हमही के सोचे के पड़ी। काहे से केहू नाई बा हमरे जिंदगी भविष्य के बारे में सोचे वाला, सिर्फ जे है ते ताना मारे वाला है और जे है ते सिर्फ मार दिए वाला है। हाँ, सोचे वाला केहू ना है, तब हमही के अपने बारे में सोचे के पड़ी। हाँ। अरे भौजी, ई का करत है हो? ई तो का करत है भौजी? ए देवर भैया, का हम तोसे गलैयो नाई लग सकी था? हाँ? तू हमें इतना अच्छा लागत है, और कहा नाई है जौन चीज अच्छा लागला मनई ओका गले लगावला, चुम्माला, चाटाला, तो देवरी जब तू हमें इतना नीक लागेले, तो का तू हम गलैयो नाई लगाए सकी था? का तू हम अच्छी नाई लागिला का देवरू? अरे भौजी, ऐसन बात नाई है, तू तो एकदम हीरोइन ही हीरोइन, बहुत सुंदर है तू। तोहरे आगे तो अच्छे अच्छे हीरोइन उरोइन कुल फेल हईन। हाँ, इतनी सुंदर है तू। अरे देवरू, हम पैदा से सेक्सी पैदा भए रहन, एकदम लाजवाब बेमिसाल। वैसे देवरू, तू करत का रहे हो यहाँ, हाँ? अरे भौजी, बस ये बैठ के मोबाइल चलावत रहन सब यार। अब हमार बियाह तो भय ना ये तोहरे सबके जैसन कि हम अपने मेहरारू लड़का बच्चन में बिजी रही, हाँ? तो ही से अब का करी सब यार, बैठ के मोबाइल चलावत रहन। हे देवरू, ऐसन जानो बियाह होई गए तोहारे आज से। काहे से देवरू, धीरे धीरे ऐसे हमें लागत रहा कि हम तोहसे बहुत अट्रैक्टिव हुई था, तोहसे और हमसे कुछ अलग रिश्ता बाटे और तोहसे हमसे कुछ फीलिंग बाटे। हमें लागत है देवरू, हमें तोहसे प्यार होई गया है, प्यार होई गया हमार देवरू। अरे भौजी, ई का कहत है तू? तुम्हें हमसे प्यार होई गया है तो भैया का करिहैं? नाई, नाई भौजी, ई गलत है। हे देवरू, 100 बात की एक बात, जितना तोहरे मजा बा ना, उतना तोहरे भैया में नाई कुछ रह गया है। और वैसे भी तोहार भैया ना हमरे ऊपर ध्यान नाई देते हैं, ये जानो खूबसूरत चीज का उनके जिंदगी में कोनो ये जानो वैल्यूए नाई बाटा है। हाँ, वो हमें कुछ समझते नाई है कि हम इतनी सुंदर है, इतनी जवान ही, इतनी स्मार्ट है, इतनी सेक्सी ही। उन्हें ना तोहरे भैया के बिल्कुल कदर ही नाई है हमार। तो हम का तोहरे साथे आ तू हमरे, अब का ही बताई, इशारा में समझ ना जाओ ना देवरू का तुहे कदर है हमार? ए भौजी, जब अइसन बात है, भैया के तोहार कौनो कदर नाई है, तो हम तोहार कदर करे के लिए तैयार है भौजी, तैयार है। हम तो अपने भौजाई जैसन मेहरारू हेरत रहन, लेकिन का पता रहा कि हमें पूरा के पूरा भौजाइये मिल जाई। सही में भौजी, तू हमें बहुत अच्छी लागेलू, बहुत अच्छी। I love you देवरू, I love you. Love you to हमार रानी, हमार करेजा, हमार भौजी, I love you to. सच कहते हैं लोग हमें प्यार हो गया, सच कहते हैं लोग हमें प्यार हो गया, कहाँ दिल खो गया। कसम से, कसम से, कसम से, कसम से मुझे प्यार हो गया देवर से, देवर से, देवर से, देवर से। जा भौजी, सही में बड़ी मजाकिया है तू। ए देवरू, तोहरे आवे से ये जानो, इतना दिन के बाद खुशी मिला है, तो का खुश भी ना रही? अरे, का हुआ था हो छोटका, दोनों जने देवर भौजाई में? अरे दीदी, कुछ नहीं, बस ये बर्तन धोवत रहे। तो का करे ताई धोवे लागे? अब हम धोवे नहीं दिए हुआ थे ना। देवरू, का हुआ था? आज नल वल चलाए जात है। अरे भौजी, हमेशा तो तोहरे लोग करते रहत है, देखी थे इतना सारा घर में काम काज रहत है, तो हम सोचेन वैसे भी हमार बियाह शादी कहाँ भई बा, जौन हम कमाए समाए में बाझी या फिर और कोनो चीज में बाझी या जिम्मेदारी में बाझी, तो यही से फिर ये रहन, कहन भौजी माजत हईन तो लाओ चलाए दे, भर जाए पनिया, अपन धोए लिया फटाफट। गलत करेन का भौजी चलाए के नला? अरे नाही देवरू, तू कहाँ गलत कर सकत है? भौजाई पाए हो मलगुग्गा मारो, का करे खाइए है। हाँ। सही कहे दखिनैया तय, भौजाई मजा तो ई देवरे मार पावत है हमार। जाना भौजाई निहारा करो और नल चलावा करो। अरे भौजी, जब ऐसन बात है तब तो हम हरदम नले चलाइब जिंदगी भर, जानो, कम से कम भौजाइन का निहारे मौका तो मिली। ये बड़की जीजी, वैसे तो इतना हम खुश कबो छोटकी के देखत नाय रहन जितना खुश आज है। कौनो बात तो नाय है ऐसे, बड़की जीजी, आ? ये कौन बात रही रे दखिनही, इतना दिन बाद तो बेचारी के चेहरा पे मुस्कान आए है। चलो खुश रहे, अच्छी सी बात है। हम तो हरदम चाहिला हमार परिवार ऐसे खुशी से जिंदगी बितावे, सब खुश रहे, कोनो दुख तकलीफ ना रहे। बेचारी ओहू के एक ठो लड़का बच्चा दे दिया होतिन तो ओकरे दोनों परानी में जानो प्यार मोहब्बत होई जात। दोनों जने इतना लड़ाई झगड़ा करतिन का बताई। आज सुबह में बहुत मारिस एकर मर्दा जानी, तो कम से कम खुश है तो जानो देख के खुशी मिलत है कि चलो खुश है बेचारी। बहुत रोवत रही सुबह। अरे तो बड़की जीजी अपने हाथ में थोड़ी ना बाटे कि अब लड़का बच्चा होई जाई, जब भगवान दीहैं तबे होई। वह हमहू समझाएं छोटकी का और का करी, समझाई ले है, अपने हाथ में तो कुछ है नहीं जौन कई मिली। चलो अच्छा है, भगवान एक ठो दे देते तो हुक जिंदगी बहुर जात कैसो। दे दिहैं बड़की जीजी, देबे करिहैं कहियो। ए बड़की जीजी, अब यानी बर्तनवा मजते हैं छोटका, और हम जाई कपड़वा धोए ले हाली से ना लाई का। ठीक बाटे, तनी हमहू जाई आराम कइले, सुबेरे से करत करत ही मार कांच निकर जात है ना, तो जाई तो थोड़ा सा हम लेट जाई, मार कमरिया मरिया बहुत पीरात है। ठीक है हमारी जीजी, जाओ तू लेट जाओ, हम जाई कपड़ा धोए ले, तो वही लागे हम थोड़ा आराम करी। हमार डार्लिंग, हमार रानी, हमार करेजा, भौजी लोग का लागत बाटे कि देवरा ऐसे ही हेल्प करावत है, लेकिन ई ना जानते कि देवरा के कुछ अलगे मलगुग्गा मारे खाए। तो डार्लिंग हो, जल्दी जल्दी माजो धो और चलो हमरे साथे रोमांस करा जाए। ये हमार देवरू, जब से तुम्हें हम पाए तब से इतना खुश रहे लागी हन। तोहरे साथे ना रोमांस करब तो और केकरे साथे करब? वो अपने टकलहवा मर्द के साथे, हाँ? तोहरे भैया के साथे करब? ना भौजी, तुहू ना, जल्दी करो फटाफट। देवरू, ए देवरू, हमहू चलाई दिया, हमहू धोए ले। हाँ? ई देवरू और देवरानी कहाँ चली गई? तो कहाँ देवरू चलावत हईन? ला हमहू कपड़वा ले जाई, फटाफट दो चार बाल्टी भरवाए लेबे, देवरू हमार चलाई दिहैं, फटाफट धोए लेबे। और यहाँ देखी थे देवरनियो गुल्ला है और देवरो गुल्ला है। का बात है दोनों जने में? हमें लागत बा कोनो बात है। हाँ, तबे उनके धोआई नहीं फटाफट बर्तन, हमार कपड़वा नाय धोआइन। बताओ ले हाल। आखिर हमरो देवर वनहुक देवर, तो काहे वनही पे इतना ध्यान दे जाता है? कुछ तो बात जरूर है। खैर, कौनो बात ना है, जौन होई तौन देखई जाई। चली फटाफट कपड़ा लत्ता धोई के थोड़ा जाई हमहू आराम कई जाई। ए, नाई का नायन के चली चलवाई ले दो चार बाल्टी। देखी त देवरू हइयो नाई है, ऊपर से उनके भौजइयो नाई है। का जानी कहाँ दोनों जने गुम होई गई। क्या भैया देवरू, देवरू हो, तोहार बियाह तय होई गवा हो? अरे दीदी, ई का कहत है तू? देवरू का बियाह? हाँ छोटकी, तोरे बड़े जने का फोन आया है। हाँ, देवरू क हमरे बियाह तय होई गा है। देवरानी आए वाली, देवरानी। तहू जेठान बनी वाले, जेठान हमरे जस। अरे दीदी, मानी थे जेठान बने वाली ही, लेकिन अभी इतना जल्दी कौन जरूरी है देवरू का बियाह करे का? हाँ? अभी कौन उमरिया बा वनका? अरे, अन्हा काहे इतना चिंता हुआ था देवरू के बारे में? काहे बियाह करन के रुआ कहता है इन? इनसे का मतलब? कौन कहा थी उमर नाई है, मने कतना शादी करिहैं, 25 साल से ऊपरे होइ गए हैं देवरू, आज नाहीं करिहैं तो कहिया बियाह करिहैं? लेकिन ई छोटका का काहे इतना तकलीफ हुआ था, हम नाहीं जान पाइत है। अरे छोटकी, कौने अथु में है ते, कौने ख्याल में डूबी है? अरे 25 साल से ऊपर होइ गए हैं देवरू, ज्यादा टाइम होइ गया तो बियाहो नाहीं होई। ये कहिए मनई कि अरे दीनी बा बेटउआ, लड़कवा दीनी बा, हम ना करब इतना दीनी लड़का से बियाह अपने बिटिया के, जानियो। समय से बियाह भी होइ जाए तबे ठीक बाटे। ई नाते झिंकू बप्पा हेरी नी, बहुत सुंदर, बहुत अच्छी लड़की बाटी, एकदम सर्वगुण संपन्न ही, जैसे हमरे सब है तैसे बाटी, एकदम नेचर वेचर वही मेर का है, कहत रही फोन करे रही। बस अब देख देखावा होइ जाए, चट मंगनी पट बियाह होइ जाए। अरे भौजी, अब हमहू से केउ पूछी हमरे बियाह के शादी के बारे में कि नाहीं पूछी, ऐसे कर डारी बियाह? हमरो तो राय पास होए के चाही नहीं कि हमरो मर्जी होए के चाही कि नाहीं मर्जी होए के चाही। आखिर हमें बियाह करे का ना, तोहरे लोग के थोड़ी करे का है। अरे भैया, का पूछे जाचे का? अपने तो कहत रहे कि ए भौजी, जौन तोरे सबका पसंद रही, ए भैया, जौने लड़की से कहबो वही लड़की से बियाह करबे। हाँ, हमरे सब पे छोड़े रहे हो, तो आज भैया जब तोहार देख लिहिन, तय तमाम कइ लिहिन, तो कहत हमरो मर्जी होए के चाही कि नाहीं? ई कैसन बात करत है देवरू? तू ही तो कह रहे हो तोहरे सबके मनपसंद के लड़की से शादी करब। अरे भौजी, कहे रहन, लेकिन वो अलग बात होइगा, आज का अलग बात होइगा। वो का है ना कि आज का जुग जमाना बदल गया है, अब दोनों जने का रजामंदी से बियाह हुआ था लड़की लड़का का, तो भौजी अभी हम नाहीं राजी हन बियाह करे के लिए। आही रे मोरे मैया, यह लियो देखो भैया, अब हम बूझन, न देवरानी चाहत हईन हमार कि देवरू का बियाह हुए, आ न देवरू चाहत हईन कि हमार बियाह हुए। कुछ तो घोल पकत बा इनके दोनों जने के बीच में। बड़की जिज्जी बाल बुद्धि बाटी, उन्हें नाहीं ई कुल का समझ बा, लेकिन हम बखूबी समझित है। काहे से ना, पातर के साथ साथ हमार दिमागो पातर बा। इनके सबके दोनों बीच में का बा ना, सब समझ में आवत बा। हाँ, मने काली देख लियो, बर्तन धोवाए नीन देवरू, अब भौजाई कहाँ निकल लिहिन। और हम गएन कपड़ा धोवावे तो मिलबे नाहीं करिन। कहाँ चला गइन दोनों जने, कोनो अते पता नाहीं है। घरों में हेरन नाहीं पायन, कमरों में हेरन नाहीं पायन। और यह लियो देखाओ, और आज जब बियाहे के बात आइ गए, तब बियाहवे नाहीं दोनों जने करवावे या करे चाहथिन। ए भैया, जब ऐसन बात हम तोहरे भैया से कह दी था फोन लगाई के कि जब देवरू का मन होई तो अपन करिहे बियाह शादी, रहे दो, तू ना फंसाओ। भौजी कह दियो, हमें माफ करो, लेकिन हमें अभी कोनो बियाह शादी करे का कोनो इरादा नाहीं बा। अभी हम बियाह शादी नाहीं करब, हमार बिल्कुल अभी मर्जी नाहीं है, अभी हम उ जिम्मेदारी उठावे के काबिल नाहीं ही। ठीक है भैया, जब जिम्मेदारी उठावे के काबिल हो जाओ तबे करे, का करे का है। अब जौन भी समझो भौजी, अब का कही। हेलो झिंकू पप्पा, हाँ, देवरू कहते हैं अभी हम बियाह शादी नाहीं करब, अभी हम काबिल नाहीं है ई जिम्मेदारी उठावे के। हाँ, नहीं, नहीं, कैंसिल कर दे, हम तो कही थे। हाँ, केहू बेटी के जिंदगी खराब करे कौन फायदा है, जब दोनों जने का रजामंदी रही तबे बियाह करे हो। नहीं, नहीं, उ बात नहीं रही है, कहीं कि अब तब जमाना अलग रहा, तब अब जमाना अलग है, और जब बियाह करे के रही तब वो बतइहैं। हाँ, हाँ, कह दो कैंसिल। हे देवर राजा जी, चली गई हो बड़की दीदी, अब तैयारियां ताको हमरे ओरिया। काहे नहीं कइ लेता हो बियाहवा, कइ लियो ना। ए भौजी, कह तो लेबे करते, लेकिन तू ना मिले होती ना तो बखूबी कइ लिए होते, लेकिन जब हमें ओसे बेहतरीन माल मिली ही तो हमें बियाह शादी करे कौन जरूरत है? करब तो बियाह तुही से हमार भौजी, चाहे जौन नहीं तौन होइ जाई। सही में देवरू, तू हमसे इतना प्यार करत हम नहीं जानी थे, आज हम जान गयन सही में, आज मान गयन कि तू हमसे सही में बहुत प्यार करत है। I love you देवरू, I love you. Love you to हमार रानी, हमार करेजा, हमार भौजी, I love you to. आही रे मोरे मैया रे दैया रे दैया माता जी, जवन सोचन जौने आखिर निकरा। ये कहा नाई है, दिमाग पढ़े तो बखूबी दखिनहा का आवत है। समझ गए रहन कि कौनो ना कौनो बात, ये दोनों जने एक दूसरे के राखे हैं। हाँ, जब मलगुग्गा अंदर अंदर मारत हैं तो कौन जरूरी है बियाह करे का, जब भौजाई स्कूल पहुँचते हैं। लेकिन हमार ऐसन देवरान निकरी, हम नाई जानत रहन। बताओ, बड़े जने का धोखा दई के देवरू का राखे हईं, अंदरे अंदर घोल पकावत हईं, अंदरे अंदर मारत हईं मजा। और बेचारू एक ठो लड़का कती झनकत हईं, यही नाते तो अंदर कूचत हईं। सही में नाई नीक बा हमार देवरनिया, तबे तबे हमार जेठवा मारत है। ए जेठवा कही त देवरा मारत है, नीका करत है, इनका जौन कूचत है। ई तो बड़की जिज्जी से सब सच्चाई बताई था। हाँ, इनका जौन करत है ना, सब बड़की जिज्जी से बताई था। काहे से उनके आँखी में पट्टी परा हुआ, नाई जानत है। हाँ, मर्द होते हुए भी देवरू को राखी है कौन मेर के। दादा भौजाई शर्म लिहाज धोए धाए पी, अपन जिंदगी बर्बाद करते ही और साथे साथे दुई जिंदगी और बर्बाद करत ही। देवरो के राखे ही, मर्दो राखे ही, दू दू मर्द राखे ही। ये जानो, मर्द रखनी ही भतार काटा, ओ देवरनिया, अपन सुंदरता के दिखाई के और सब पे मजा मारत हईन। हम तो यह जानी थे कि देवरानी के नाम पे कलंक है, कलंक। इनका तो पर्दाफाश करे के पड़ी, वो सबके सामने। हाँ, इनका मर्दो देखा तमाशा, और बड़की जिज्जियो देखा। जब घरा भर के सामने इनका पर्दाफाश होई ना, तब इनका अकल ठिकाने जाने आई, ऐसे तो ना आई। बहुत मारत रहे ना दहिजरू पूते उछिन्न गाड़ू टकलहू, बहुत मारत रहे तू, हमरे में कमी निकारत रहे। आज तुहें पता चली कि हमरे में कमी रहा कि तोहरे में। हाँ, ई खुशखबरी तुहें दियब ना तो तोहरे पैरे नीचे से जमीन खसक जाई। हे जी, सुनत है हो? हाँ, सुनी था, का हो, बताओ, का करे का हो मुँह उठाए? हे जी, मुँह उठाए हम खुशखबरी दिया आई हो। खुशखबरी? कौन खुशखबरी? अरे भौजी, फिर से लड़का पैदा भा है का? अरे, जिंदगिया भर भौजिया माँ बने वाली है का? हम ना बन सकित है, हम माँ बने वाली है जी, इहे खुशखबरी तुम्हें दिया आई। ई का कहत है जी? सही में तू माँ बने वाली हो? हाँ? हमें बाप बनाए वाली हो? बाप तुहे नाई उछिन्न गाड़ू, बाप तो हमार देवरू बने वाला है। हाँ, सिर्फ तोहरे मुँह पे आहन कालिख हुआ था, हमेशा हमरे में कमी निकारत रहे ना। ई से देखो कि हमरे में कौनो कमी नाई रहा। हाँ, हम कुल ओर से ठीक है, कमी तो टकलहू तोहरे में रहा। काहे नाई बोलत है जी? हमें तू बाप बनाई दियो, लेकिन हम तुम्हें इतना दिन से छुबो नाई करे हैं, तो तू कैसे माँ बन गई? एकदम सही पकड़े हो देवरू। ये का कहत है भौजी? हाँ देवरू, सोचा जब तू छुइबो ना करे, तो कैसे छोटकी माँ बन गई? हाँ? कैसे बन गई? आखिर ये चमत्कार कैसे होई गए? ये बाप, ये बाप, कहूँ दीदी का हमरे राज का पता तो नहीं चल गए? हाँ छोटकी, बता, बता कैसे होई गई ये कुल ये? हाँ, ये चमत्कार कैसे होई गए? अरे दीदी, इस चीज के लिए तो कब से हम इंतजार करत रहन कि हमरे जिंदगी में चमत्कार हुए। हाँ, जानत है कि हम कितनी पतिव्रता नारी हुई। अरे, ई एक महीना के नाई, ई 3 महीना के रिजल्ट हुआ, 3 महीना का। हाँ, हम 3 महीना से प्रेग्नेंट हन, हम जानी नाई पावत रहन कि हम पेट से आई। उ तो हमार पीरियडवा नाई आवत रहा, तो हम कहे ला एक बार चेक करी। तो देखेन, चेक करन, हम अपने आँखी विश्वासे नाई होत रहा। ये जानो, हम खुशी मारे पागल हो जाई था, पागल। सही में जी, तुहे का बताई, जब से ई खुशी हमरे जिंदगी में फूले नाई समाई थे, हम बहुत खुश हैं जी, बहुत खुश। सही में रानी, तुहे नाई पता है, तू हमें कितना खुश कर दिया है। चला, चला, जौन तहार खाए की इच्छा हुई, जौन तुहे खवाए लाई, चाट, समोसा, फुल्की, चाउमीन, और सेब वेब, फल फ्रूट कुल लेके आई था, जूस वूस तहरे खाती, कौनो कमी नाई रखब। हाँ, हर एक चीज दिया खाए की, हमार बच्चा स्वस्थ रहे, मजबूत रहे। हाँ, चलो, चलो, हमरे सब बाजारे चलो। हाँ, हाँ, चलो, जौन खवा पाए तौन खवाओ, कि हमार बच्चा एकदम स्वस्थ रहे, हाँ, तंदुरुस्त रहे, हष्ट पुष्ट रहे। इतना खुश हैं देवर देवरानी जी, कहत रहन भगवान किहाँ दियर है अंधियर नाई, एक ना एक दिन तोरा जिंदगिया बहुर जाई। आखिर उ दिन आई गए जौन हमार देवरानी के जिंदगी में इतना खुशी है। बस ये लोग ऐसे खुश रहे, भगवान इनके खुशी में कौनो नजर ना लागे। हाँ, इनके लोग के खुशी देख के ही हम बहुत खुश हई। हमें बहुत अच्छा लागत कि ऐसे हमार परिवार हंसता खेलता और खिलखिलाता रहे। अरे बड़की जीजी, हंसता खेलता खिलखिलाता तो नाई रह पाई अपन परिवार, काहे से कि आग लगाए वाला दूसर केहू नाई, ये अपन देवरनिये हुआ। ई का कहत है रे, दखिनाही तै? तोका नाई खुशी हुआ था का? जवन छोटकी माँ बन गई, इतना दिन से तो मार गारी सहत रही, कितना कितना अत्याचार अपने मर्दे के सहत रही, कौनो मेहरारू सह ना पाई। आज बेचारी के जिंदगी में खुशी आहे तो ते कहते आग लगावत ही। हाँ, इते का बोलत है? पगला गला तो नाई गए? ये बड़की जीजी, कौनो हमार देवरानी दुश्मन नाई हुआ, जौन उनके खुशी में हम खुशी नाई मनाइब। हमहू बहुत खुश हई, जौन वे माँ बन सकत हैं, ई सुन के। लेकिन हे जीजी, एक बात बताई, देवरानी जी झूठ बोलत हिन कि 1 महीना नहीं, इनके 3 महीना पेट में लड़का है, झूठ बोलत हैं। ई ते का कहत है? हाँ बड़की जीजी, सही कही था, सच कही था, आँखी देखा बात कही था, जानी झूठ नाई बोली था। आपन जिंदगी तो खराब करते ही, साथे साथे उ लड़का के भी जिंदगी खराब करत ही, ऊपर से देवरू का भी और साथे साथे अपने मर्दा के भी जिंदगी, सबके तबाह करत ही जीजी, सबके तबाह करत ही। अहि रे मोरे मैया, ई का कहत है? हाँ जीजी, जौन छोटके देवरू है ना, वनसे, ई हमरे देवरानी से, भौजाई और देवर के बीच में चक्कर चलत है। हाँ, वो राखे रखाए वाला, दोनों जने एक दूसरे का राखे हैं और उ हर एक काम करत हैं जौन एक मर्द मेहरारू साथे करत हैं। जानी जीजी, और हम इनके सबके ऐसे सरेआम देखे हैं, उ कुल करत तो नाई देखेन, लेकिन ऐसे बातचीत करत देखेन, हंसत खिलखिलात देखेन जीजी। मेरे बात विश्वास करो, जानियो। बउरहिया, ई त का बोलत है, जब साथे नाई देखे हंसत खिलखिलात, देवर भौजाई हुआ त का हंसिया खिलखिलैया नाई, उ कुल मेरे के नाई बा छोटकी, जानियो, बड़ी बोले वाली भाई। ये हमारी जीजी, मानो हमारे बात, हम जानत रहन तू हमरे बात विश्वास नाई करबू, लेकिन हमरे बात विश्वास करो। ये हमारी जीजी, हम सही में देखे हैं, दोनों जना हंसत रहे, खिलखिलात रहे, I love you देवरू, I love you भौजी करत रहे, जानियो, हम झूठ नाई बोली, त हमरे बात विश्वास करो। जा बउरहिया दखिनाही, एकदम बउरही के बउरही रही जाबू। अरे क्या जाने बोल दिया हुआ मजाक मस्ती में, तू सीरियस ले लिया लियो। हाँ, कि हम तो मारी चौंकाई दी 1 मिनट के लिए। हाँ, इतना बड़ा खुशी है छोटकी के जिंदगी में, हमें तो यह खुशी है। अब तू ना ओकरे जिंदगी में आग लगाओ, ई कुल कह के। हाँ, वैसे बेचारी इतना मार खात रही अपने मर्दे से, ई कुल जान पाए ओकर मर्दा तो का और मारी। हाँ, ये शांत रहो जानियो, ई कुल कौनो बात नाहीं है, ना देवरे हमार अइसन है, ना देवरनिये। ठीक है, जाओ, बहुत सारा काम बा घर में, थोड़ा मोड़ा तू कइ ले, थोड़ा मोड़ा हम कइ ली, चलो फटाफट मिल के। अरे जीजी, सुना तो हमार बतिया, ए, जब कौनो बतिया सुने वाली नाहीं है तो का सुनी? बहुत काम बाटे, हम जाई तो करे, हाँ नाहीं कहे। अब छोटकी के कुछ करहु धरहु नाहीं देबा, काहे से ओकरे पेट में लड़का है, ऊंच नीच होई तो झनके खोई जाई। हाँ, बेचारी इतनी खुश है, बस भगवान से मनाई तो जैसे दिया तैसे पार लगाई दिया। देख लिया, बड़की जीजी तो हमरे बात विश्वासे नाहीं की। अब कैसे हम विश्वास देवाई, का करी? हमरे कुछ समझ में नाहीं आवत है। वो तो एकदम इनकारे कइ दिन हमरे बतिया से। अब कैसे काहे विश्वासे करें, जब अपने आँखी से देखिए तब मने विश्वास करी कि केहू बाती विश्वास करी। आखिर होई तो देवरनिये जेठनिये, के जाने सोचत हुए देवरान जेठान होए के नाते आग लगावत हुए। पर ऐसा नाहीं बा जीजी, हम देखे हैं और लोग I love you love you बोलत रही। खैर, कौनो बात नाहीं है, नाहीं विश्वास करी ना करो, वैसे भी काहे विश्वास करबू, होई तो देवरनिये जेठनिये, ये सोचत होबू आग लगावत है ओकरे जिंदगी में, लेकिन हम कौनो आग नाहीं लगाइत है। अभी हम तुहें आँखी के सामने देखाइब ना, तब तुहें विश्वास होई जीजी, ऐसा ना होई। तुहूँ के देखाइब और देवरो के देखाइब, दोनों जने के देखाइब, तबे दोनों जने के आँख खुली। हाँ, जैसे ये धोखा दिया थी ना, हम धोखा ना दिए दियब, ना अपने देवरू का, ना अपने छोटके देवरू का, और ना ही अपन घर बर्बाद होए दिया। सच में हम बाप बने वाला है? हाँ, हमार देवरू, तू बाप बने वाला है, बाप। तू बाप बने वाला है, हमें तू माँ बनाए दियो। हमें बहुत खुशी है, बहुत खुशी है, जानो हमरे खुशी कौनो ठिकाना नाहीं है। तारे भैया का लागत रहा हमरे में कमी है। लेकिन हे देवरू, आज उन्हें पता चल गया कि हमरे में कौनो कमी नाहीं है, लेकिन वो जनतीन तोहरे बारे में सच्चाई ना, तो वो अपने में आज कमी निकालतीन। हमें उ देख के बहुत खुशी मिलत, काहे से बहुत आज तक हमें मारे हैं, गरियाइन, हमरे ऊपर अत्याचार किहिन, हमरे में कमी हरदम निकारत रहिन, अपने आप में तो कबो झकबे नाहीं करिन। लेकिन सही में देवरू, जब से तुहें पाएन ना, तब से हमरे जिंदगी में सारी खुशियाँ आई गए। तो तुहें पाए हम बहुत खुश रहे लागे हैं। और इतनी बड़ी तू हमें खुशी दियो, हमें माँ बनाए के पूछो ना कि माँ कहता है कि अब ऐसे जिंदगी चले, इस जिंदगी में कबो केहू के नजर न लागे, हमार तोहार रिश्ता ही वहीं ऐसे बरकरार रहे। हाँ देवरू, I love you देवरू, I love you. वाह देवरानी वाह, मारा मलगुग्गा कुंवारा देवरू के साथे। आओ हो ए देवरू, आओ, आओ देखो अपने मेहरारू का कराना था। अये, ए बड़की जीजी, बहुत देवरानी पे विश्वास रहा ना, देखो तोहार देवरानी कौन मेर कहिया दिखाई। ई का हुआ था? तो तोहरे दोनों जने का है? देवरू? भौजी, भैया। अब का हुआ जी? सरवा नहीं का ते हमार जिंदगी बर्बाद करत रहे। ते देवरे सथवा करत का रहे यहाँ? यहाँ खेतवा में का करत रहे देवरे सथवा? बोल, काहे नहीं बोलत है, बोल। अरे भैया, ये का बोली है? का बोले लायक हईन? जब देवरे साथे आए के मलगुग्गा मारत हईन, कुंवारा देवर पाए हईन, मजा मारत हईन खेत में, तो का उनका बोली निकरी? ए भैया, हम सौ दाई इनके दोनों जने का देखे हैं, लेकिन सौ दाई बड़की जीजी से कहबो करें, पर विश्वास ना करीन हमरे बाते। इसे हम कहें, तुहू से कहबो तो तुहू ना विश्वास करबो, अब कुछ ना कुछ बहाना बनाई दी है देवरानी। यही से हम तोरे सबके आँखी से देखावे चाहत रहे, नंगे हाथ पकड़वावे चाहत रहे, नते देख लो तोरे सब। अब तो हमरे बात विश्वास पर है। ए बड़की जीजी, तुहू देख लियो, हम सच कहत रहन, झूठ नाहीं बोलत रहन, देख लियो। सही कहत रहे दखिनाही, ते बिल्कुल सही कहत रहे। अरे रे, ये करे आए है तोरे, हाँ? तोरे मर्द नाहीं रहा, हाँ? अरे मर्दवा स्वामी, तू और मेहरारू नाहीं मिलती, हमरे मेहरारू तुम्हें मिले रही, अपने भाई जिंदगी बर्बाद करे का तू है, हाँ? हाँ भैया, मने तोहर बियाह शादी हमरे सब करावे चाहत रहन, वो इनकार कर दिया। और देवरानियो कहीं का करे, कभी कौन उम्र बाटा। तो या बहिनी, ई कुल उम्र करे का है, हाँ? आए हो तोहरे सब खेते में एक दूसरे के साथे चपकत आयो, बोलत बतुआत आयो, और शारीरिक संबंध बनावत है, ई कुल उम्र बा करे का? देवरू काहे जिंदगी खराब करत हो बहिनी, काहे? और ऊपर से अपने हुए वाले बच्चा का भी। अरे कैसन बच्चा बीबी को तोहरे सब कौने ख्याल में डूबा है? कैसन बच्चा, कौन बच्चा? कहूँ ये देवरू थोड़ी उनके बच्चे का बाप बने वाला है। बाप तो ऊ कुंवरका देवरा हमार बने वाला है, कुंवरका। ई का कहत है भौजी? अरे भैया, हम सच कहित है, ना विश्वास हो तो पूछ लियो। ये कौनो 3 महीना प्रेग्नेंट ना है, ये 1 महीना से प्रेग्नेंट है, 1 महीना से। सच में रे, सच सच बता, ई बच्चे के बाप के हुआ है? हम हुए कि छोटकना हुआ है? सच बता। तो सुने चाहत है ना, तो सुन लियो, ई बच्चे के बाप तोहार छोटकनू हो, यानी कि हमार कुंवारा देवरा। हाँ, इन्हीं साथे हमार संबंध बना है, तब से हमरे पेट में बच्चा आए है, और जब से तोहरे साथे रहे ना, तब से कबो पेट से नाहीं भय रहे। बहुत मारे, बहुत गरियाए, बहुत अत्याचार करे, इतना कि समय भर के नाहीं रहा, हमेशा हमरे में कमी निकाले तू। ई से हम देखे चाहत रहन कि कमी हमरे में है कि केहू औरे में है। ई से हम देवरू के हाथ पकड़ेन, और जब देवरू से संबंध बनाएन ना तो हम पेट से होई गएन। जाने टकला हो। इतना बड़ा धोखा, वो अपने मर्दे का, इतना बड़ा धोखा। धोखा? कौन धोखा? जिंदगी तो हमार तबाह कई दिया रहे हो, और आधा जिंदगी हमार बाकी रहा, और वो हम तबाह नाहीं करे चाहत रहेन तोहरे साथे, जाना? ये से हम देवरू का हाथ और देवरू का साथ पकड़ेन। आज देख लियो, कमी बहुत निकाले रहे हमरे में ना, तो देख लियो, कमी हमरे में कुछ नाहीं रहा, कमी तोहरे में रहा, टकलाहू, तोहरे में। यही से अब हम देवरू के बच्चे के माँ बने वाली है। अगर लाख हमरे बच्चे ना होते, लेकिन तू अगर हमें प्यार, साथ, सपोर्ट दिहे होते ना, तो उहो कहियो ना कहियो मुमकिन होइ गए होत दवाई दर्पण से। लेकिन तू हमार कब्बो इज्जत ही ना कियो, ना ही हमार कब्बो कदर करेउ, तो हम तुहे का मर्द समझी? ऐसे जौन अब हमार हईन, तौन हमार देवरू हईन। हम यनही से प्यार करी था, और यनही दीदार करी था, यनही के बच्चे के माँ बने वाली ही। हम्मा अन्हा तू कब्बो जुदा नाहीं कर सकत है, जानो कि नाहीं? और अगर हमरे बीच में आवे कोशिश किहो ना, तो हम ये जानो FIR कई दिया तोहरे नाम से, हमरे ऊपर जुर्म करे पे, हमरे ऊपर अत्याचार करे पे। हाँ, तो जिंदगी भर जेलही के पीछे, सलाखों के पीछे ही नजर आई पो, जाने लिहो, हमरे बीच में आयो भर ना। ए देवरू, सच बता, हमसे बियाह करबो ना? हाँ, हमार भौजी, बिल्कुल तोहसे बियाह करब, काहे से कि तू अब हमार जिंदगी बन गई हो, हमरे बच्चे के माँ। तो यही सब तोहर हम ना साथ, ना तोहर हाथ कबो नहीं छोड़े वाला है। इसे हम तोहसे बियाह करे के लिए तैयार ही भौजी, तैयार ही। I love you, तोहसे बहुत प्यार भी करे लागी है। इतनी सुंदर मेहरारू हमें मिल गया, और का चाही? तो बस सुन लिहो, अब आपन रास्ता बदल लियो, हमहू आपन रास्ता बदल लियन। हम तोहरे लायक नाहीं हैं। तू पहिले से कहत रहो, तोहरे में बहुत कमी है, तोहरे में बहुत कमी है, तो अब तू हमरे प्यार के लायक ना हयो और ना रहो और ना रहबो। तो अब हम केहू के और जिंदगी बन चुकी हैं, तो यही से टाटा बाय बाय। ए रानी, ऐसा ना करो, इतना दिन के बाद तो हमें खुशी मिला है, ऐसा ना करो, हमारी जिंदगी ना बर्बाद करो। हमसे ई उम्र में किए बियाह करी? हाँ, कुछ भी हो, हमरे भाई के लड़का जानो, हमार लड़का। हाँ, हम इहो रूप में तुम्हें स्वीकार करीत है। बस हमरे जिंदगी में आ जाओ एक बार, हमरे छोटके भाई के साथ छोड़ दो। ओका कहीं लड़की मिल जाइए, लेकिन हमें नाहीं मिली है। सुन ले हमार बात, सुन ले, हमें छोड़ के ना जाओ, ना जाओ, हमें छोड़ के ना जाओ, नाहीं रह पाइब तोहरे बिना, नाहीं रह पाइब। रह तो हमहू नाहीं पावत रहेन तोहरे बिना, जब तू हमें इतना मारत रहे, इतना सतावत रहे, लेकिन तोसे हम आंख बंद कइके प्यार करत रहेन। लेकिन आज हमें देवरू के साथ ये एहसास बा कि प्यार आखिर हुअत का है, ये नहीं हमें एहसास देवाएन। प्यार समर्पण हुअत है, प्यार इच्छा हुअत है, प्यार प्यार हुअत है, प्यार एक दूसरे के ऊपर मर मिट जाना है, एक दूसरे के खुशी देखना है, उनकी खुशी में ही खुश रहना है। जब हम ऊ दशा में रहेन, त तुहे और हमार साथ दिए के और हमरे ऊपर अत्याचार करत रहे हो। कबो प्यार से नाई बैठे होबो हमरे साथे, हमार सहारा नाई बने होबे। ऊपर से कमी तोहरे ही में रहा, फिर भी कमी हमरे ही में निकारत रहे हो। ऊपर से इतना मारत गरियावत रहे हो, ऊ दिन हम कैसे भूल जाई? दीदी, हे दीदी लोग, तोहरे लोग बताओ, का हम गलत कही थे? हाँ, जब हमें सहारा नाई मिला अपने पति से, तो हमें केहू से ना केहू से तो सहारा ले ही के रहा। इसे हम देवरू के हाथ थाम लियन, तो कवन गलती किहन, कवन गलती किहन दीदी? हमें माफ कर दो, माफ कर दो, हमसे बहुत बड़ी गलती होई गई, माफ कर दो। अब हम ऐसन गलती कबो नाई करब। हम तुझसे बहुत प्यार करी, तो हम तेरे बिना नाई जी पाइब। हमें छोड़ के ना जाओ, हमें माफ कर दो, ना जाओ हमें छोड़ के। अब बहुत देर होई गए, अब बहुत देर होई गए जी, अब हम ना रुक सकित है। अब हम हाथ पकड़ लिहन देवरू का, अब हम देवरे पर रहब, अब उनके बच्चे के माँ बने वाली है। और हम इनसे बहुत प्यार करे लागे हन, यनहु हमार बहुत कदर, हमार बहुत मान सम्मान, इज्जत, और हमें बहुत प्यार दियत हइन, जेकरे तले तोहार प्यार के कौनो नामो निशान ना है। अब हमरे दिल में तोहरे लिए तनी भर प्यार नाई बचा है जी, इसे हम माफी चाहित है। अब हम ना रुक सकित है, अब हम इन्हीं के साथे जिंदगी भर इन्हीं का हाथ पकड़ के चलब, इन्हीं का हाथ पकड़ के चलब। चलो जी। चलो। सलोनी, हे सलोनी, सलोनी रुक जाओ। हे देवरू, ना रोआ देवरू, अब रोए कौनो फायदा ना है। वही लागे साथ सपोर्ट और खूब प्यार दिए होते छटकी का, तो ऐसे छटके कुंवारे देवरू के साथे ना जाए पाए हुअत, ऐसे तहार जिंदगी ना बर्बाद होए पाए हुअत। कहा नाई है कि मेहरारू के मर्द के जरूरत हुअत है, लेकिन मर्द अपने ही में रहत है, कबो मेहरारू के साथ नाई दियत है, लेकिन मेहरारू के साथ दिए के चाही। अगर वो का आज प्यार दुलार तोहसे मिला हुअत, साथ सपोर्ट, तो आज वो तोहरे साथे रहत। हाँ, लेकिन जब अहम वक्त पे ओकर हाथ, ओकर साथ छोड़ दिए रहे हो तू, मारत गरियात रहे हो, ओकर ऊपर अत्याचार करत रहे हो, तो ओकर ना चाहते हुए भी ये कदम उठावे के पड़ा। तो देवरू हो जाए दो, अपने जिंदगी के साथी चुन ली तो खुश रहे दो अपने जिंदगी में। अगर वैसे प्यार करत रहे होबो तो ओकरे खुशी में ही खुशी ढूंढो और अपन जिंदगी नए सिरे से चालू करो। हाँ, तू कह लो अपन दूसर बियाह, अपन जिंदगी में खुशी खुशी जिंदगी बिताओ। हम तो ये कहब। हाँ देवरू, अब उहै करहे के परी तुहैं, काहे कि छोटकी तो अब कुंवारे देवरू के साथे होइ गई, अब तू अकेले थोड़ी जिंदगी काट पइबो, तो इसे तू अपन दूसर बियाह कइ लियो, अपन खुशी खुशी जिंदगी बिताओ। ना भौजी ना, हमें आज तो एहसास बा कि हम उनसे कितना प्यार करत रहन और प्यार करीत है और जिंदगी भर करते रहब, लेकिन उनका जिंदगी बर्बाद कई के नाई, आबाद कई के। हमें खुशी है कि वो अपन डिसीजन, अपन फैसला खुद लिहिस और अपने जिंदगी में खुश है। बस वही के खुशी में हमहू खुश रहब। अब हमें बियाह शादी करे के जरूरत नाई है भौजी, काहे से अब हमें ई उम्र में कोई पूछबो नाई करी। हाँ, अकलहा टकलहा के पूछी हमें, तो इससे अच्छा है कि अकेले रहब, मस्त रहब, जहाँ रहब, जहाँ सुबह, जहाँ साँझ। अब हम तो जाइत है अब परदेस भौजी, वही कमाब वही खाब। अगर मन के लड़की मिली या तो हमें पसंद करिस तो ठीक है, होइ जाई बियाह, और नाई पसंद करिस तो राम भर लचे। ये देखो, अपने से ज्यादा इंसान दूसरे का कोसत है। हाँ, छोटकी के जिंदगी में हमेशा अंधेरा करे रहे देवरू, लेकिन ई नाई जानत रहे एक दिन ऐसन पलटी कि हमरे ही जिंदगी अंधेरा से भरी जाई। आज प्यार दुलार साथ सपोर्ट दिए होते तो काश छोटकी ऐसे कुंवारे देवरू के साथे नाई फिट होइ गए होत। आज ये दोनों परानी खुश रहतिन और जिंदगी खुशी खुशी बितौतिन। तो हे भैया बाबू लोग, हमार वीडियो आप लोग के अच्छा लगा होई तो लाइक शेयर सब्सक्राइब जरूर करते जाओ भैया बाबू। बहुत मेहनत लागत है वीडियो बनावे में, कम से कम ये ले लो 5-6 घंटा लागला एक वीडियो तैयार करे में। इम दिन भर बीत जात है मेहनत करत करत, आप लोग साथ नाई देले ना तो बहुत तकलीफ होत है दिल का, लेकिन तब भी हम मेहनत करते रहित है। अगर अच्छा लाग होई वीडियो तो शेयर करे ना भुलाए अपने नात बात रिश्तेदार में, ठीक है? फिर मिलब नेक्स्ट वीडियो के साथ, तब तक के लिए राधे राधे।